मोरे माई रे, गेहूँ दाई के एकदम थक गई है, कुल खजुआत दे। आई यहाँ आवा दीदी, कहाँ हऊ? खाना वाना दे खाई, भूख लाग बाटे बड़ी जोर से। आज खाना नाई बनाए है हो, आज तो हमहू चली गए रहे तनी बजारे। आज तो तू भूखी हऊ। हाँ। तब अपना एक झउआ आलू और केला खाए लेहू। आलू केला खाई ले, कल पूजा पाठ होए, हवन ओवन करे के बाटे, त गए हमके सामान तो हमें सब दिन कुछ बनाऊ ना है, भूखी नाई है त। तो भूखी नाई हऊ, तो हम भूखी है ना, तब चलती बनावत है, अबही नहाए धोए चलती बनावत है, खाओ। अरे आजकल लेटे खाए लू। कई बजत आई देखा, आई देखा 2 बजे ही जाता। कौनो बेला हवई, कौनो बेला है, ये बतावा। हम त खाए है ना। खेते में से दाए के आवत ही, अपना 1 किलो आलू खाए लिहू। 9 दिन भूखी है अम्मा है, 1 कुंटल आलू खाए हैं। त आशीर्वाद हमार रहे त ऐसे तू बनी रहबू, बिना खाए। बनी रहबू। और का? कितना खाए ले त टिटिहरी भई हऊ। टिटिहरी देहे तोहरे लागत ना, इन्हें कहाँ जात कुल खाए ले तू। ना, टिटिहरी है त रोगही सोगही त नहीं है, अच्छी है, शरीर हमार स्वस्थ बा, हम स्वस्थ है, और का चाहे? जल्दी आवा खाना, बड़ी जोर भूख लगी। खाना नहीं बनी बा। तो का करत रहू दिन भरे से? दिन भरे से तू का करत रहू? ऐसन जेठान मिली बे ना। हला, ये पानी पी ले। ऐसे पी लेब कि गिलासन देबू? गिलास कहाँ जाई हेरइ हो? ई बल्टिये में ऐसे पीबे, गिलास उलास ना लियावे के? तो ई नाई, घामे घामे तो हमहू आवत है ना। तो पी ला, का जरूरी बाटे, चला हम डाल देते हैं। तू सीधा कह देना, तोहार अलगे रहे के मन बा। अलगे हमार रहे के मन ना, तोहार खुदे फाटा तक कब हम अलगे होई हाँ, नाही, त ई कुल तोहार करतूतवा इहे बतावता। हरदम बोली, बोली, बहरे से कई काई, अंदरऊ करी, एहरऊ करी, लड़कियऊ देखी, तू का करबू हमें ना ई नाई, हम नाई गए रहे बहरे भूखी हऊ त मतलब कुछ करबू ना, खाली इतना आलू खाबू? हाँ, इतना आलू ना खाबे त का अच्छा, एक काम करबू, जा आलू कौरे हऊ, चट दा पानी पीत, बाद में देबू। नाही, तू आलूआ तोहे भी नाई कौरे है। बस, देसी घी, घी नाई, नाई मसक के चाप ले ही, और हमें कहीं नाई कौरे हे। देखा, ज्यादा चाप चाप जिन कहा करा, भूखी है, ढंग से बोले, बोले सीख ला, समझो। इतने कौरे रहे, हम खाई लिए, भूख लाग रहा, ओकरे बाद गए बजारे आए, आबे चलते और कुछ बनाए दे। बजारे गऊ, पता नहीं काऊ मसक के आऊ, एला केला कुल सेब संतरा। कमात तहार भतार बा। देवरो के हमरे बहकाई लहू, कबो नाई कहले भौजी ले, कबो खाई ले, कुछ दे दे, नून पानी कुछ तो नाई दे। तहार भतार का हमें दे देत है? काहे नाई तू इतनी रगरी हऊ, हमार भतार नाई जानता। हमार भतार तोहे पूछे भाई, सबके जेठौतो पूछा ताटे। पूछता। तो देवर तोहे पूछे बड़ा नगद लागे। तो काहे नाई? पटायत हऊ हमरा उ आदमी देवर बेटवा के समान होबे करत है। अब तोहार नीयत गलत बा, तू चाहे जवन सोच ला। त तोहार इहे तोहरे नैहरे वाले सिखाए के भेजे रहन? नाही, हमरे नैहरे देवरान जेठान ही, त जाऊ तू पसर जाऊ, आलू खाए के टन टन आई जाऊ। तीन आए रोज त नाई पसरत रहे ना, आज पसर के काहे इतना तोहरे कलकलात, जा बनाई खाई ले। बहरे से खेते में से गेहूं दाई के आई, त चली घरम खटी, तब खाना खाई। कैसे उल्टा बोल झुमका पहिन पहिन बैठी हऊ। हाँ, त जा बनाई खाई ला, हमें सुनावा जिन, हम भूखी है, हम चलते आपन हवन के तैयारी कराई। तब चला गेहुआ दाए के आवत ना, तब तोहे लुआठ दे देब, ले लिहू। हाँ, त जा तू ले ला, हमें ना चाहे गेहुआ। हाँ, ना चाहे। उ तो हम खड़े खड़े बांट लेबै, उ तोहार आर्डर में ना चले। बांट लेबै, देखू। ओमन तोहार, ओमन आर्डर ना चले कि हम बांट लेबै। खट खट हम सब लियाई, काटी दाई कुल करी, घरे में आई जाए त अधवा इनकर होई जाए। त का न कतौ लगइही न कुछ। त घरे काम करे भी जंगर चोट्टी ना हो, बाहरे करे भी ना उछड़ी रहा, तू चार आदमी देखब, बाहरे काम करब, त जा करा। त तू घरे काम बड़ा नगद करत हू, त करे हो तू? छते पे जाए के लहरवा मारत हू तू। आजे मारत कस कलकलात तोहरे इतना, भले ऐसे कलकलाए तोहरे। क्यों भला, आज त सोचत दिमाग त लगा तू कलकलात हो, आज बड़ी खुशी मिलत देख के हमका। हाँ। खुश रह तू, नावत बाबू के। का करी बाबू? लोटा बर्तन लइके ओहर फरके होइ जाबई। बबुए त कहे ना, जा दुलहिन जौन हउए अपन हवन के बबुए तोहे कपारन पे चढ़ाए हन। हाँ, त ऐसे चढ़ाए रही ही। तू ज्यादा लड़ा हमसे ना करा, समझो? जा बनवा ला, कचकचा जिन, हम त बनऊ बनऊ ना, और हमें आज खाना चाहे। इतना बज के दुपहरिया भावा 2 बजे त हम जा तोहे बनाई देला चापा। कवन तू हमरे लिए जस करू, जौन तोहरे लिए सोची, हम ना जाबे। अब देखा, ढेर बोलत है ना, नहीं चाप देब, अब उलट जइही। तो ज्यादा ना वही बोला, ई चापा चपावा जिन करा हमसे, समझो? हाँ। ई जौन बोला हाथी है तो जब से तू कच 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 करे हऊ ना, अब तक दाल चावल होइ गए होतई। दाल चावल होइ गए, बैठी थऊ, जा पकवा खा, जेकर जरत होइ जाए, हमार तो जरत नहीं ने, हम तो ठीक है, जा। तू तो आलू मसके हऊ। हाँ, आलू कितना दाम होत है, लेकिन कितना दाम होत है? लेकिन संतुष्ट है ना? संतुष्ट नाई हऊ। 1 किलो आलू, आधा किलो मूंगफली नाई के झोंक के बनाए हऊ। तू तो चापत रहबू, देसी घी में एक गगरी चाय पी लेही, रोज भतार 1 किलो चीनी लियाए, चाप के चुकाए रही। हमार भतार कमाई कमा के तो खाई संतुष्ट, तोहार इतना रुपया कमा तबो ना। तो तोहरई में कुल जाता, चाप चाप टेढ़ भई हऊ। हम तो ऐसे ही भई रहा। हाँ, भई रहा। अब अलगाई देवी माई हमें शक्ति देहे हैं, 9 दिन व्रत है, चलते ही हवन शक्ति देहे हैं, नहीं है, देवरानी जेठानी से गाला चलाऊ। तू चलावत हो, छोट लाज नहीं भूखी हो ना, नहीं तब हाँ तोहे तना लतियाई कि दतवे तोरी तोहार। आए राम रे, दतवा, दतवा तोहार निकला, पहले तोहार टूटे, हमार टूटे, जा तू, आउ दतवा तो। जौन झुलनी लटकाए हो ना, उही में धागा बझा के एस खींचित ना, बरधा ज्यादा ना वही बोला, अब नहीं तो अबे ना जौन का हट, बगल हो, भाग यहीं से। हमें तो लतिया मोहारे समरे, हटा, हमें अंदर जाए दे। न हटा भी ऐसे। तोहार है लिखाए हो? नहीं, लिखाए नहीं है, जो अपने घरे में घरवा से उठा के ले चली आओ, अपन तोरे में तो कबहूँ हिल जाब, ताई खड़ा हो जाई, काव ले त काव झांका त। हम अपने में ना, तोहरे ऊपर में भरोसा दूसरे के हमेशा ओलियान रही। हम भरोसे नहीं ना जाबू, हमारे आदमी बहकाबू, सर जैसे तई चोट्टिन है। तई चोट्टिन है। तई चोट्टिन है। चटाक से मार देबै। देखत हऊ अम्मा भूखी है न, मार देही। अब हाँ, हम लतियाई देबै। लगब, जब उल्टा काम करबू त लात खाबे करबू। भूखी तेकर का मतलब, भगवान कहन कि तू केहू गलत करे के सहेजा। अब देखा तू ढेर बोलता हूँ, वहाँ चाह दे बुलड़ जाबू वहीं। हे अंगुरी देखत हूँ ना, चाप का खिया निकाल ले, जौन ऐसे देखत हूँ तरेर के। अब तै कैसे देखत है? इतना बड़ा बड़ा तोर आँख मटर है हमार। तोर बाटे, मोहना वैसे बा, तहूँ वैसे। बोलबू ढेर? बोलबे? बोलबे? अरे मोरी माई, अरे, अरे देवी माई बचावा हो, ई मोटकी हमें हरदम मारत। देख, देख, देवी माई शक्ति हमें दिहन तो देवी माई शक्ति देही, 2 किलो आलू खा और शक्ति देही। मर भी तई। कुकुरिया नहीं त। लड़ाई बिना देखा चौक हो जाए। भाई, ई मोटकी के, ले, फाइल के बैठ खो। हाँ, फाइल के बैठ। जो अब आए जिन हमरे मोहारे के। खपत दे निपुर जा। हाँ, कुकुरी नहीं त। देवी माई एका ना, एका ऐसन कर तू ही बैठा ही रहत। हाँ, बैठा ही रहत। हरदम कहू नाच के दिखाई दे गोड़ के तोर अंगना। नाच, नाच रे, नाच। तोरे ये करतबे नाच, जो हम जात ही, जो। हाँ, कुकुरी नहीं त। चली जो भाग नहीं ऐसे डाइन। टिटिहरी असाइन मरू जातिन तब भूखी हईन। 10-10 किलो एका कुंटल आलू खाता हईन, माई भूखी हईन। गोड़वा चढ़ गई टिटिहरी। ऐसे एक तो कुल हड्डी बा इनकरे, कुल मांस ही मांस हमरे बा चौंक दिहिन धई के। टिटिहरा माई जब देखा तब चढ़िन रहत हिन। मारे बिना कूदी रहब हम, और निपोर देही हमरे ही हाथ गोड़े। हमेशा टेढ़ कइ देथिन हमई। अब लंगड़ाब दुई चार दिन।